हम तो सोची बाबू हग मारे होइहीं, पता लाग वहीं कुर्ता में धोइ लेहीं खेते ओरी। ए, तोरी माई के सारे, तोका हम एक्कै रहपट मारब न। अरे एक्कै बेटवा उहउ बा निकम्मा, ओसे नीक रही ओकर अम्मा, तबउ रहे हम लम्मा हो। तोरे फैशन देखउबा सारे तू। अरे। ज्यादा तोहर फैशन बढ़ी बे। जा बेटवा, लड़िका एकदम संस्कारी बा हमार। कबे संस्कार भूल गए का? गोड़वा के धरे? अरे बाबू, रह गया एकदम चूतिए का, टेंगरिए लेके आई तबे तो गोड़वा काट के रखब। एक त हमरो भगवान कजनी कवन बेटवा दइ देन सारे के। आवत आवत कहे है, बेटवा चला आया आधा घंटा बाद पानी लइके, लेकिन साला वही मोबाइल में बिला रहे, पता न का ससुर दिन रात खोचत रहत ही। साला एक्को काम सुनत नाइ। बा बुजरी हमरा उगत। बात तो सही है। अरविंदवा बे, अरविंदवा, पता न ससुर कहाँ रह गवा। पानी ले आए बे। अरे जब से छोड़ के गइल श्रीमतिया, बाटइ हमरो बहुत दुर्गतिया। मतिया मारे सवतिया न। अरे सरवा जवान बेटवा बा, का बताई सारे के। बोलावत बोलावत साला गाड़ी से जीव निकल जाए, लेकिन सार सुनत नाइ। अरे एक्कै बेटवा उहउ बा निकम्मा, ओसे नीक रही ओकर अम्मा, तबउ रहे हम लम्मा हो। अरे एक्कै बेटवा। का यार बाबू, तू हमका निकम्मा कहत है? अरे नाहीं बेटवा, तू त एकदम पढ़ा लिखा दुनिया में फेल हा सारे, तोहका निकम्मा हम कब कहे है? तब का निकम्मा वाला गाना गावत है? अब सारे तोरे माई ख्याल में तनी से गाना याद आइ गए, गाइ दे सरऊ तू निकम्मा होइ गए। अब पनिये लियाए कि नाहीं बे? अरे बाबू, पनिये लिया, हेला पनिये। ससुर, हम मैदान वाले डब्बा में पानी मंगाए रहे, पियई बरे मंगाए रहे सारे। तब का होकड़त रहा, पानी लेत आवा, एका नाय बताया कि पिए वाला लियावा। हम तो सोची बाबू हग मारे होइहीं, पता लाग वहीं कुर्ता में धोइ लेहीं खेते ओरी। ए, तोरी माई के सारे, तोका हम एक्कै रहपट मारब न, तो सारे हमार जब से पैदा भा साला खपड़ोई के साथ तांडव करत दिन रात। सारे हम हग मारे ते ई सोच रहे। अरे तो बतावे लायक नाय रहन का? यह चिल्लात है खाली, पानी लेत आओ, पानी। अब सारे यहाँ से हम तोका थोड़ी न बताउब कि पिए बरे लियावा। इतना तोहार दिमाग कमजोर नाहीं न सारे। हम सोचे पानी मंगावत रही कि जान साला पिए बरे लियउबे करे। तोका हम सवेरे कहे है न कि जात रही आधा घंटा में पानी ले चला आया। तू सारे हगई वाला डब्बा में लेहे आया। साला तै बहुत गुस्सा लगवावत हमरे। अउर ई का रे साले, बड़ा भड़ा ससुर झोटा रखे, बरवा कटे कि ना कटे? काहे ना कटे बाबू, हियाँ साला लोहा काटे से कट जात, तो बार कौन बड़ी बात है? हाँ तो सारे जा कटाई चला आवा। अब बाबू तू ऐसे बोलत है जैसे शर्मा हमार फूफा हैं। दे, अरे नाहीं तो फूफा हैं। तोका सारे अपने जबान के लगाम देवा कर, समझे कि नाहीं? लगाम देवा कर, नपोर देवा करी। ये पैसा देवा ना, फ्री में काट देही। ए, तो सरवा ऐसे कहू कि पैसा लागे, का करे गरियावत है बे हमें तई? द पैसा तब जाई कटाई। सरऊ इतना ढपोंग होइ गए, कमाए ना सकते हैं। साला नाहीं के। ओरा देख सारे ते कोटा में से पैसा चुरा सकत है। ले। ई 10 रुपये में बार कटत है? अरे सरऊ, हम ही 10 रुपये में दाढ़ी बार बनवाए कुल चला आइत है। ले सारे। बाटा बहुत मिर्चुकई आदमी बाबू नपोरी सारे। देखा सरवा उल्टा सीधा बोलत बाबू के। एक्कै रहपट मारब बेटा ना त मूत मरबे। तू यार बाबू, हला अपन पानी, हम जाई। लै जा सारे का, पियास लागे बाबू खुदे पी लेइहीं। हाँ, लै ले अपन, जात ही बार कटावइ। और सारे नान नान कराई का है, ठीक बा? ना, ना, घंटा हम भगोला खटखटाई के आऊ। नहीं, बैठ सरवा, बैठ। ई कवन भगोला कट्टा है बे? अब बाबू, नान नान कटाउब हमका जमत नाहीं, भगोला कट कटाउब फैशन में थी। अरे फैशन देखउबा सारे तू, ज्यादा तोहर फैशन बढ़ी बे। तू यार। जा सारे, जा कटाई क आउ, जा। अब जा सारे, चाहे जैसे बार कटाओ, लेकिन जल्दी आए। भगवान एक लड़िका का दइ देहेन सरवा के, इही सारे चढ़ी जवानी में साला उल्टा सीधा बार कटावत है। जा चाहे भगोना कट कटाओ, चाहे निपोरा कट। अरे यार भैया। हाँ भैया, बोला। हमार बार काटे के रहने यार। अरे यार भैया, भाई हमार जून होता बाटे खाना खाए के। खाना खाए के? हाँ भैया। तब यार बरवा ना कटबा का? अरे भैया, बैठा रहा 2 मिनट ने, आवत ही खाना खाए के, तब बरवा तोहर काटा दही। जा तब जल्दी से आया, हाँ? अरे तो खाना खाबे, सोवे ना लागा भौमा। जा हम बैठे ही, जा जल्दी से आया। हाँ बैठा रहा, आवत ही। जा। जिया, क्या बात है, बहुत अच्छे लाल। का हो भैया, हमार बार काट देता न रची। बार कटउबा का? हाँ। बैठा यार, काटिन दे, काटे में का जात गुजरी, बैठे। काटा। बैठा। लाई कपड़वा पहिन लेता, नाहीं बार लग जाए। अरे यार, आराम से यार। आराम ऐसे यार, हथवा नीचे करे। बैठा। कैसे काटी? कैसे काटबे? हाँ। जैसे तोहार मन कहे। अच्छा, चला। कहो भाई, करे का करत है? अरे यार भैया, बार काटत हैं यार, और का करत हैं? अरे निपोरी, नाऊ हम है, नाऊ ये नाई है। का यार भैया? अरे यार, तो का भवा, अब आए रहा, अगर हन खाना खाए, हमके काटिन दे, एमे का भा? चला अच्छा उठा, काटा यार हमार बार तू। अच्छा रहा इधर, है, बैठा है बाटा, तो यही काटा बार, अब तहार नंबर पीछे है, जान के एक न्याय। तो यार मतलब हम आधा घंटा से यहाँ बैठे रहे तो ओके पागल दिखात है। का करे काटे लगा, तब देखा था इतना काट देहे बाटा, इहू लगाई देहे बाटा। काटा बुजुर्ग, हमका लेट होत, हम जात ही, काटा। अरे रुका रहा, रुका रहा। नहीं काटा यार। बड़ा नेवर रहा यार, सरवा बरवा ना कटाए चला गो है। वैसे और भैया, ताका यहाँ गाँव में पहली बार देखा तही, तार घरा कहाँ भो? भैया, हमार घरा माईगंज है, वैसे जात रहे लड़किया देखे। हाँ। तो सोचे बरवा कटाई ली। अच्छा, चला ठीक बाटे, काट देता ही। अरे रतिया अन्हरिया में रहे ना अजोरिया, कैसे धराई गइला बुढ़ऊ, हाँ, कैसे धराई गइला बुढ़ऊ। ले उजरी कब से डालत है, जाते ना आइबे। हमें तो लागत आज चड्ढियन सियाई पाए का। का बे? का बाबू? अरे बे, तोका पैसा देहे रहे, बार कटावे बे, ते बरवा नाई कटाए। अरे यार बाबू, गए न दुकनिया पे। तब? नउवा सार जैसे पहुँचे दुकनिया बंद कई चला गवा खाना खाए, और अउबे भवा आधा घंटा में दूसरे काटे लाग गए, हमार मूड खराब भय, हम चला आए। लेकिन बेटवा बार नाई कटा, बहुत गलती कइ देहे। कौन गलती कइ देहे बाबू? अरे यार, एक बात बताओ, भूल गए रहे। कौन बात? सारे आज तोका लड़की वाले आवत हैं देखे। तू हो यार बाबू, एकदम लग जाए यही नपोरत बुजरी के। तोहार सऊर अच्छा नाई लागत। आ सारे जब ध्यान उतर गए, तहूँ सारे सबेरे आए, एकदम बक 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 बक, सारा उन्हें दिमाग चाट के धर दिया, बिसर गए बे। दिमाग चाट के धर दिया। पहले बताओ होता तो हम दूसरे दुकान ही कटाई के आई। चल बचवा, कौनो बात ना है न, भूल गए भूल, लेकिन सारे देख, समय ज्यादा होइ गए, तै चला जी घरे में, नाहीं कब टपक जाए, कौनो भरोसा ना बे। जा, जा, जा तहीं। जब बोलाउब त आए। अरे समधी जी। अरे राम राम हो, आ गया का? हाँ, आ बैठा, बैठा। अरे बैठा। अरे राजू बैठा, हम बेटौना से अपने कुर्सी मंगा लेत ही। कहाँ गए बे? कुर्सी लेत आओ तो रिश्तेदार आए हैं। ला बाबू। जा बेटवा, लड़िका एकदम संस्कारी बा हमार। कबे संस्कार भूल गए का? गोड़वा के धरे? अरे बाबू, रहिए एकदम चूतिए का, टेंगरिए लेके आई तबे तो गोड़ो काट के रखा। कहा तई सारे तो मार के गोड़ धरा, नाही लागब हमके हग मूत मरबा चड्ढी में। तुहूँ यार बाबू बुजरी के, रिश्तेदार बैठे हैं, रच्चौ होश बा नाई। खुश रहा बबुआ, खुश रहा। अब जा पानी लइके आ तुरंत, ठीक है? पानी नाई बाबू, बम्बा अपन वारसल छोड़ दे बुजरी के। अरे रहाई दे, रहाई दे, पानी उनी के कोनो जरूरत नाई बाटे। अरे हम तोहका चीन्हत हई का? बात तो सही है। वैसे हमहू तोहका चीन्हत हई, लेकिन याद नाई आवत बे। का रे सारे, जब तै दुनों जने एक दूसरे के जानत है, तो बाबू यहाँ अंडा दे बैठा है। का यार बाबू, काहे हर बतियन तू बुजरी के अंडे के बन टपकत रहत है? अच्छा, ते वही है ने जौन नउआ के दुकनिया पे हमार बरवा काटत रहे। अरे हाँ, वही के याद आइ गवा। तुहिन है ना जेकर हम बरवा काटत रहे? हाँ, हमहिन है। जायद भाई, जब से आई हमरे साथे गलते होत आटे, जाने, रहाई दे, हम ई रिश्ता ना कइ पाउब, हम जात हई। अरे रुका यार, का भा? अरे नाही, हम जात हई। हेलो दे। ए, इधर देख, है सारे। इधर बैठ। का बे? तै कैसे ओका जानत रहे बे? अरे बाबू, बात ई रही ने। हाँ। जौन तबहीं गवन आए रहे न वो दुकनिया पे, गवा रहे, तब ई सरवा उहीं आए रहन है। तब? तब का, नउआ गवा रहन खाना खाए। हाँ। तब से ई आई, कहे, "हमार बार काट दे।" वही लागे हम बार काटे, तब से नउआ साथ टपक गवा। वो हमका कुछ बोले, वही हम कुछ बोल दे उल्टा सीधा। लागत वही सरवा शंकाई हो भाग गवा। दे सारे, जब तै वही उल्टा सीधा बोले है, देख बेटवा, सात जगह तोर रिश्ता नाई भा सारे, अठवा जगह से कैसे हुआ आई रहा, तो ससुर दुकाने पे उल्टा सीधा बोल रहा। हमई लागत यहाँ दाई तोरे गाड़ी में हरदी ना लागे सारे। का बाबू, तुहूँ लंठई वाली बात करत है? हरदी गाड़ी में लागे चाहे मूड़े में, हमसे ऐसी नाई पता है। जब तक देखत हई तब तक ठीक बे। कौनो दिन मूड खराब भने, मेहरारू सेहरारू लेके भाग जाबे का खिकी? सरऊ मेहरारू लेके भागी हैं। साला, अपने जबान के सरऊ उल्टा सीधा जिन बोला करा। जब वहाँ दुकानी में तोका का जरूरत रही उल्टा सीधा बोले के? अरे तो बाबू का न पोरत है, जानत रहे का हुआँ आई जइहीं? अरे सरवा का भड़कत है? भड़कत है बुजरी के। अफसोस सारे, जवन इज्जत बची बा, इहो गंवा देबे सारे, बाबू कहाँ जइहीं रे? बोल सारे। न पोरे जाई बाबू। अरे बेटवा, यहीं आवा, तू अकेले है, भागा जिन यार कहूँ।